या देखा, वाह। हाँ। वाह, सोना बोलत बा। हाँ। वाह, गद गद बोलत बा। वाह, देखा, वाह, देखा, वाह, एकदम ऊपर ही आवत बा। दिखात बे खजाना, दिखात बाटे। हाँ, हाँ। तीन, चार, पाँच हंडा गाड़ा बाटे। हाँ, हाँ, हाँ। रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ, देख ले। हाँ, हाँ। ससुर के जवन घाम बा, पिछवाड़ा लाल हो जाता जैसे टमाटर। आई गऊ? आई गे तोहर मुँह देखई। हमार ये मुँह देखे आई हऊ? हाँ। इतना घाम में काम करता ही, एक लोटा पानी नहीं लाता हूँ। अच्छा लग्गा से पियासा होइ गया, रच के काम करे के पड़त है। एक काम करा, ला पकड़ा फरुआ, तुहू काम करा, अबे पता लागे पियास लागत है कि नहीं लागत। हम घरे काम करे तो का करे, खेते में काम करता, नटाई सुखाए लग झुराई तो नटाई। हाँ। हाँ। जा तुरंत पानी लेके आवा। रुका रहा, लेके आवत है, चौकासा बाटे बड़का। हाँ, लेके आवा। के जाई उतना दूर घरे नल का पानी भरे ही, गड़ही पानी लेके चली जाता ही भर के। ला स्वामी, ला पिया, पिया। केस पनिया लेके बड़ी जल्दी आई गऊ? हम कहे हमरे स्वामी के पियास लाग है, दौड़ के जाए और दौड़ के लेके आई पानी। चला ठीक है, एक काम कर, पिए। हम ना पियब स्वामी, देखा खेते मेहनत वाला काम तू करत हा, इतना तेज घाम बाटे, हम का करे पानी पी के, हम तो एसी कूलर आराम से पंखा में बैठी बाटी। अच्छा तू ही बतावा, घर में कौनो चीज आज तक आवत है, पहले तोका खियाई थे, फिर हम खाई, ठीक बा? तो आज कैसे हम पहले पानी पी लेब, तू पिए? बतिया तोहार सही आटे स्वामी, लेकिन हम पानी ना पी सकी। अरे भाई, हम कहते पिए तो एक घूंट पिए। कहा तही महाराज, बरत है, पानी ना पिए। तोहार बरत है? तब का? हाँ, तो बरत में पानी पी सकत हूँ। अरे ना पी सके ना, मान निर्जल उपास है, एमे न पानी खाना कुछ नहीं। हम कहते हमार मान रखा, एक घूंट पी ले। अरे ना पियब, कहते पानी ना पिए का आज। चला ठीक बा। और हमार बात कान खोल के सुन ला। हाँ। ई जौन खेती किसानी करत बाटे ना, हाँ। एमे एको रुपया उपजे वाला ना, कुछ फायदा तो होए ना। हाँ, तब का करी? एक काम करा, हाँ। तू चाहे दुबई चला जा और चाहे परदेस जा, कमाई बहरे जहिए, कुछ होए वाला ना आइबे। देखा रानी, हम तोका छोड़ के दुबई परदेस न जाए पाउब, हमेशा ही तोहरे लगे हम रहब, ठीक बा? अमेरिका चला जा, अमेरिका। हम कत्तो न जाब, हम ही घरे अपन खेती किसानी करब, दुई पैसा कमाई कमाब, लेकिन तोहरे लगे रहब। पाकिस्तान चला जा। हम कहते कत्तो न जाब हम। कत्तो न जाबा? नहीं। तू ही रहबा? हाँ। एक काम करा, तू हमरे संगे चला, हम तोको बतावत ही काउ करे का है। चला। आवा। चला, कहाँ लिया चलता हो? आवा, बतावत ही ना। चला। अरे जमींदार साहब, गजब होइगा, जमींदार साहब, गजब होइगा। अरे मोर माई, गजब होइगा। आराम से, आराम से। ए, का भा, बतावा, के मर गया? अरे जमींदार साहब, केउ मरा ना है, हाँ। लेकिन मरे कगार पे आ गया है। जब मरे कगार पे आ गया ना, उनका लिया जा हॉस्पिटल, का करे हमरे ही आए बैठू। जमींदार साहब, हमार बात ध्यान से सुना, कान दुनो खोल ला। हाँ, बोला। और आरी बगल के मनई सुने ना पावे। जानता है जमींदार साहब, हाँ। हमार जौन खेत है, खेत ना, ओमे जौन है सोना निकलत है, सोना वो भारी एकदम मेटा गगरा, एकदम सोना, चानी, हीरा, मोती कुल फुल बाटे। जब तोहरे खेते में खजाना निकलत है तो ओमे हम का करी? हमरे खेते में थोड़ी निकलत बाटे। अरे जमींदार साहब, तू जमींदार साहब हा, ओका सोना कैसे निकलवाई सकत हा? अगर जौन है ई बात सरकारी तरफ से सरकार के पता चल गया ना, पुलिस दरोगा के पता चल गया तो ओका खोदवाई लेही। आ हम सब गरीब आदमी है, कुछ कही ना पाऊ, ओका सब उठाई ले जाई। यही बरे ई बात हम तोहरे लगे लिया एक बतावत हई। बसंतू बहू, तू हमें एक बात बतावा, तोहे कैसे पता चला तोहरे खेते में खजाना बा? अरे हमका यस पता चला, हमार मनसेधुआ खन्न खन्न खोदई ना, तो ही बाजत रहन पायल की नाही, तबई हम जान गए कि मैं सोना बा। तू यहाँ आवा, तू यहाँ आवा, तू समझा नहीं पावत हो। अब बतावा जमींदार साहब। करे बसंतू, तोर मेहरारू सही कहत बाटे? हमार मेहरारू एकदम 100 में 100 परसेंट सही कहत जमींदार साहब, जानते हैं। हम अपन खेत ना गोड़त रहे, ऐसे खनत रहे ना, फरुआ गई ने, खन्न खन्न बाजई। ओकरे बाद है ना, हम बोलवाए साधु, सोखा, बैद बोलवाए, ओका बिचरवाए, पता चला ना, हुआं दुई गगरा जवन आए, हीरा, मोती, सोना, चानी कुल हुआं भरा बा एकदम, जानते हैं, जमा बा, माला ही माल बा। तब तो बहुत पुराना सोना होए। हाँ, 20 फीट अंदर बा, जानते हैं, 20 फीट अंदर। बसंतू, तू हमें बतावा, ओका खजाना पावे भी हमें का करे के पड़ी? देखा, हम बताई बात साफ, जानते हैं जमींदार साहब, हाँ। हम सब गरीब मनई यही, अगर सरकार जान जाए, हुआं पुलिस लगवा दे, ओका घेरवा दे, हम सब कुछ न पाउब, हमार खेतवो उड़वा दे, खेतवो बेकार हो जाए, हम सब कुछ पाबो न करब, सारा सामान उठा ले जाए सरकार। अब जानते हैं, तू जवन है ना, हमका सही के 10-5 लाख रुपये दे दे, बाकी जितना माल बना रातिन तू खनवाए कुल तू ले ले। हाँ। 10-5 लाख ना, हाँ। पूरा 10 लाख ओकरे बदले में चाहे। हाँ। तुहूँ सोचा एकदम माला माल हो जाबा, राजा बन जाबा, राजा। हाँ। तोहरा ही राज चले, सब जन है कहीं जमींदार साहब जिंदाबाद, जमींदार साहब जिंदाबाद। चारू ओर हमरे ही नाम गूंजे हर जगह। हाँ। मोदी क्यों नहीं याद करे, सब याद करही जमींदार के। हाँ, हाँ। तू से यहीं रुका, अब भाई हम आवत बाटी, हाँ, हाँ। लइके पैसा। हाँ, ठीक बा, ठीक बा। तुरंत लेके आवा। ई बतावा, कभी दिमाग लगाए लिहू? ई, हाँ। जब खेतवा में रहे ना, तबे दिमागवा लगाइ लिहे। तोहार त दिमाग जौन है भैंसी के अंदर चराई गरात है। चुप रह, चुप रह, चुप रह। बसंतू। हाँ। ला। एमन पूरा बा, खोल के देख ले। खोल के देख ला। हाँ। ई पूरा पार 10 लाख रुपये बाटे। हमरे ऊपर भरोसा ना इनका। जमींदार के ऊपर भरोसा ना ब्या। पूरा बा ना? हाँ, पूरे पार 10 लाख बा। पकड़, पकड़। एक नोट न कम, न ज्यादा। ठीक है, ठीक है। बसंतू, हमार बात कान खोल के सुन ला। हाँ। अगर खजाना ना मिल्या, हाँ। मेहरारू मनसेधू को, हाँ। वही खेते में खन के गड़वा देबई। देखा जमींदार साहब, अगर खजाना न मिले, तू जवन कहबा हम तवन करब, जानते हैं? हाँ। ठीक है। और सुना, हाँ। ई कुल ना खजाना खोदवावे वाला काम रात में करवाया, रात में। हाँ। अगर दिन में पता चल गया ना, हाँ। तो हम सब 1 रुपया देबो न करब और सरकार ओका खोदवाई ले जाए। बसंतू बाबू, तू बिल्कुल टेंशन न ला, सारा काम हमरे ऊपर छोड़ दा। हम सब जाई? चली? जा जिन। हाँ। चला जगह दिखावा कहाँ सोना बाटे। चला, चला, चला दिखाई, चला। चला। आवा, चला दिखाई। जानते हैं जमींदार साहब? हाँ। इतना दूर से लगाए के, इतना दूर से लगाए के, इतना दूर में बा, जानते हैं, जौन बिचारे वाला रहन सोखा ओझा, वो कहें इतना दूर में बा, पूरा का घेराबंदी किए हैं। सोखा ओझा बतान है, पूरा गोल गोलैया बाटे खजाना। हाँ, ही बा। लेकिन हम कैसे भरोसा करी बा एमे खजाना? बतावा। अरे भरोसा दिलावे बरे हम हई ना जमींदार साहब। हाँ, दिलावा, दिलावा। बैठा। हाँ। देखा। या देखा, वाह। वाह, सोना बोलत बा। हाँ। वाह, गद गद बोलत बा। वाह देखा, वाह देखा, वाह एकदम ऊपर ही आवत बा। देखात बे खजाना, देखात बाटे। हाँ, हाँ। तीन, चार, पाँच हंडा गाड़ा बाटे। हाँ, हाँ, हाँ। रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ, देख ले। हाँ, हाँ। हाँ। हाँ, बा एमे खजाना। हाँ। अब एका पूरा खजाना लइके यही देश के हम बन जाबे सबसे बढ़कर राजा। देश न हो, गाँव है, गाँव, गाँव। हाँ, हाँ? हाँ, गाँव है, गाँव। सारे पाँच छह हंडा पैसा बा, हम गाँव के नाहीं, अब पूरा देश के राजा बनबाई। तू चाहे जवन करा, हमार से जौन है काम होइ गया, तो काम से दिखा दे, हमसे जाते हैं बा। बसंतू, एक बात हमार ध्यान रहा है। हाँ, हाँ। ये खजाना बा, हाँ। एकरे बारे में केहू और के ना पता चले के चाही। हमसे केहू से एकरे बारे में चर्चा करबे नहीं करब। ठीक बा। हाँ। जमींदार साहब, हाँ। कानो कान केहू खबरे न करब, जाने? हाँ। एकर राते रात पूरा खोदवा के उठा ले जा। जहाँ केहू के पता लाग, हाँ। अब फरसा यही मारे से पहले, हाँ। तोहरे गटई चले। अरे भाई जमींदार साहब, केहू पता न चले। और जानते हैं, एका तू अपन काम लगवावा, एकर खनाई चालू करा। हम खनाई चालू करत बाटी। हाँ। हम्मे जानत बाटा ना, हम कितना बड़ा हरामी बाटी। अरे ठीक है भाई। जा, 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 तू से, जा। आवा, आवा, आवा। ओ ससुर के नाती, काऊ कहत राती खनब, हम आजै खनब, अब्बै खनब, अब्बै जात बाटी, मनई लियाई के आवत बाटी, खजाना तुरंत खने शुरू, नहीं सरकार के पता चल जाए ना, मार के हमार पूरा खजाना छोर ले जइहीं। ई निशान लगा देत बाटी, जने केहू भुलाए नहीं। करे, तोहन जितना खाते ना उतना हग जावत है, ऐसे लखत हो जैसे लागत है कुछ समझत हुआ। अगर समझत हो ना तो हगो जिन आज के बाद। का करे, अपने गाड़ी में टेप चिपकाए ले क्या? उल्टा ही बोला थू, टेप चिपकाए ले का? बोलते हो? साफ जिन करू आई के, खाना बना के निमका तब आके साफ कर पाई। हाँ, तो गन्हात बाटे तो उठावा, हम थोड़ी ना उठाउब। गन्हात, फरसा ला उठा लेवा करा। ए बूढ़ा, ए। का भैया? जमींदार है, जमींदार। अच्छा तू, हाँ। आँखी मोतियाबिंद होई का? हाँ, हाँ, बतावा का काम है? खाली बाटू? हाँ, खाली बाटी। हमार खेत खना के है, 100 रुपये घंटा देबे। 100 रुपये घंटा हमसे ना लेब, हमसे 150 रुपये से कम ना लेब। 150 ना, तोहे हम 200 रुपये घंटा देबे। चलो हमरे खेते में तो। सही में 200 देबा? हाँ। चला ठीक बा। जल्दी चला। हे फरसा ले ले रे। चला, चला, हमसे काम के तलाश में रहबे करी थी। आवा। बढ़िया, बढ़िया बा। आवते ही नहीं। और सुनी लिया, लगातार गढ़ा खने के है, 1 मिनट ना रुके के है। आए का सांसों न लेबे का, फरुआ चलावे में मामूली बात थोड़ी ना है, मेहनत लागत है। सांस वांस कुल बंद कइके लगातार गढ़ा खने के है, जब तक गढ़ा खना न जाए। 200 रुपया और बढ़ा दे, सांस एकदम जड़ से ना लेबे। 200 ना, हम 300 बढ़ाई देबे, चला। चला। चला, चला, नाश्ता दई दिया और। नाश्ता मिले तो भेली गुड़, एक लोटा पानी। हाँ, हाँ, चला ठीक बा। आवत जा, आवत जा। अब तोहई से के इतना दूर से यहीं तक खनई के बाटे। ई बतावा। हाँ। ई तो तहार खेत नाई है, ई तो बसंतुआ का है। बसंतुआ के रहा, लेकिन अब हम लिखाए लीन बाटी, एके खरीद लीन बाटी, हमार खेत होई बाटे। शुरू कर जे खनई। दुनिया आपन खेत गोड़वावत है, खनवावे में लागा है ना। एके थापी तोहसे पैसे देते हैं, खने भी ना। हाँ, हाँ, पैसा वाली बात है ना, पहिले पैसा दे दे, एकरे बाद काम चालू करबे। भरोसा ना आइबे जमींदार के ऊपर तोहसे के। अरे भरोसा बा, लेकिन पहिले पैसा फिर काम। हम सबे जहाँ जाई थी ना, तहाँ पहिले एडवांस पैसा लेई थी, फिर काम करी थी। भैया बताओ, अगर काम करवाए खुद कराओ ना, हमसे चले दूसरे दुआरे। 400 दिया। पकड़ा, पकड़ा, और शुरू होइ जा, जा। ठीक बा। ओम जय, ए भगवान, मिल जाए खजाना। शुरू कर दिया जा। ए, ए, गड़हा खने के पैसे देत बाटी, गोड़ई भी नाई। गड़हा त खना तई पहिले मटिया जवन है, उ कहा तब त बाहरे करबै। हाँ, खन खन आरी आरी को लियावा। हाँ। अब गड़हा खनतई मान में हम बन जाब राजा, राजा। खना जल्दी जल्दी। कौनो बात है क्या? पैसे के थक लेत पर तू खना ही नहीं खना, बकवास ना करे, खना। सांस ना लेके है। बस, हम अपने लक्ष्य के करीब पहुँचे वाला बाटी। जल्दी ये खजाना मिले वाला बा। नाश्तवा ना मंगाया? 20 दिन से बिना खाए पिए खनत बाटी, तोहे नाश्ता के परी बाटे। तबे ने कहा तई मंगाई दे। ए, फालतू बात जिन करा, नाश्ता आवत बाटे। ए, खने रहा, खने रहा, लागत बा हम मंजिल के अपने करीब पहुँच गई बाटी। इहे 20 दिन से कहत आवत है, नाश्ता आवत, नाश्ता आवत है। अरे ट्रेन से आवत बाटे, अमेरिका से आवत, कहाँ से आवत बा? एडवांस पैसे लीन बाटू ना, हर घंटा के 400 रुपया। केथा बिल नहीं रहुआ? अरे तहार पैसे लगना हमसे पछतात है, मारत है एकदम पसीने पसीने छोड़ा के धर देता है, जितना पानी नहीं पियत है उतने मारत है, खटाई नहीं आवत है। शुक्र मनावा बात भरी सांसो न लेबै, ओ तो हम सांस ले देत बाटी। सथवा तुहू बाटे ना, नहीं निपुर जाबा सांस न लेबा तो। खना, खना, खना। ए, जय। ए भगवान, मिलवा दी है आज। चला जल्दी फ्लाइट से विदेश चली ना, अगर जिमीदारो के पता चल गवा ना कि खेत में खजाना वजाना नाई ना, अपने सबके बांध के मरवाए और पता नहीं काऊ हाल करे हमार तोहार। हाँ, तो झूठ बोलब जरूरी रहा? अरे झूठ बोल दे तो काऊ करी, अगर पैसा कमाए का झूठ बोले के पड़े। चला बा। हाँ, चला जल्दी। जानता है स्वामी? हाँ। अब दुन्नो जने विदेश में चल के खूब बढ़िया आराम करा जाए, जितना पैसवा है ना खूब खर्चा करब, खूब खर्चा करब, न तू कमाबा न हम कमाब, आराम से बढ़िया से रूम ले लेब, 3 BHK, वही में आराम करा जाए और खूब अच्छी अच्छी जगह घूमा जाए ना। दिमाग तो बड़का लगाऊ, अगर हुआँ जमींदारो के पता चल गया खजाना ना आए तो झूठ बोले रहू ना, तो ओके बांध के मारे, हमहू के मारे, ठीक बा? लेकिन कैसे मारे? हम चुप रहा। विदेश निकल जाता ही। हाँ, तो विदेश चली जाबू ना, हाँ। तो घर दुआरो कब्जा करे, फिर कबो लौट के अबू? माई बाबू है ना, अपन निपट लेही। चुप रहा, रुक जा, हम दिमाग लगावत है। हवाई जहाज के फोन करता है? नहीं, 100 नंबर फोन लगावत है। ई का है? हेलो, 100 नंबर? हाँ, हाँ, बरनी में, बरनी में, माता फेर खिया, उनके घरे के पिछवारे जौन खेत बा, हुआँ कोने, हाँ, हाँ साहब, हाँ, खजाना निकला बा। और जौन गाँव के जमींदार हैं, वो चार मनई लइके खनत हैं। जल्दी से हुआँ भारी फोर्स लइके पूरा एक तैनात होकर देखा जा। हाँ साहब, हाँ, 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 कम से कम ना 1000 फोर्स लावा हुआँ, PSC लगवाओ, PSC। हाँ, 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 ठीक बा, ठीक बा। तू का करे, पुलिस के बताई दे? हाँ। अरे जानबू न, हुआँ PSC लग जाए, जमींदार जो ना चला जाइए थाना जेल, अपने से बच जाब। अब अच्छा दिमाग लगाए हैं। जमींदार, अब तो नाश्तो मंगाई दे। नाश्ता मंगाए बाटी, आवत बाटे। तू इहे 22 दिन से कहत कहत चला आया, नाश्ता मंगाई, नाश्ता मंगाई, ना हमसे कुछ खाए ही ना पिए ही, बस वैसे पड़ी, देह से एकदम गेन्हात बाटे। तो बात भाई रे, 200 रुपये घंटा ले तो 500 रुपये घंटा, वही में नाश्ता हो। 500 रुपये देही तो ओकर लहंगा खरीद दे, खान जल्दी जल्दी। ए, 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 मेरा रुक, रुक, का होत रे? हम्मै कुछ नाहीं पता, हम नाहीं जानित। तोहका नाहीं पता का रे? हाँ? तब के का पता रे? हम कहा था, हमें कुछ नाहीं पता बा। ए दू जने लिया के आइन हमें। का करे लिया के आए हैं ये? हमसे ना लिया आई साहेब, इन्हें लिया आई है, 500 रुपये घंटा के बात होए बाटे, ये खनवावत है। केस तै सारे झूठ बोलता है, एक बताओ। ए साहेब जानता है, हाँ। हमरे घरे लैट्रिन वाला गड्ढा ना रहे, वही खनवावत बाटी हैं। हमें सारे चूतिया समझ के रखे हैं, हाँ? तू चूतिया हवे की है? मतलब तू साहेब आयस पट्टर। इंस्पेक्टर आई ने? हाँ। का करे यहीं खनवावत है, एक बताओ। वो कहत बाटी, हमरे ये लेटरिन वाला गड्ढा ना रहे, वही खनवावत बाटी। ससुर की नाती, हमें पागल जिन समझा, ठीक है? ऊपर से हमें आदेश मिले कि ये खजाना बा, खजाना। तोहे के बताई देहेस? अरे ऊपर से आदेश आई है, तब हियाँ हम भाग का आई, ठीक है? साहेब हो, हाँ। खनत बाटी खजाना, आधा तहार, आधा हमार, सरकार तक बात न पहुँचे पावे। रुका, फोन लगा के फोर्स बुलवावत है, ओकरे बाद तोहका से थाना में लिया के चलते हैं। नहीं साहब, ये छोड़ दा। छोड़, छोड़। छोड़ दा, गरीब आदमी। हेलो, हाँ साहेब, हाँ, जहाँ खजाना ना लोकेशन रहा खजाना वाला, हाँ, हाँ, वह पहुँच चुका है। हम जौन जमींदार साहेब ना ये, हुइयाँ तीन मनई लिया के अपनो खनत है ना। हाँ, ठीक बा। हाँ, फोर्स भेज दे। हाँ, भेजे। ए, छोड़ दे साहब, छोड़ दे, मैं हाँ, गरीब आदमी है। चल, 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 तीनों मिले, चल। साहेब, चल। हमसे कहाँ लिया चलता अच्छा, हाँ, आपन से नाश्ता नाहीं करी 22 दिन से ना, वही चलते नाश्ता करावे। नाश्ता ना चला, वही थाना में होए तोहार से नाश्ता पानी बढ़िया से। चल। साहेब, हमार से कौनो गलती नाहीं बाटे, ये कहेन हमसे तब आई है खने पैसा पे। अगर ये कहीं इनार म कूदे के, तुसे इनार म कूदे जाबा। अरे साहेब, का चुतियाली बात करत है, हमका सब पता रहा का हियाँ सरकारी खजाना गड़ा बा। चलबे कि नहीं आते? हाँ, चलत आई हाँ, है। चल, चल, चल। मरही, हम उसे मरवाई जाई हैं। बैठी गड़िया पे? नाही, पैदल ही ऐसे चला। चला। तोका तीन जने कम बैठा के लिया के चला। क्यों रे? ए साहेब हे। हाँ, बोल। कहा तो हमसे कहाँ लिया जाता है साहेब? हमसे गरीब मनई है, मजदूर है, हमसे पैसे पा रहे खाना है। अच्छा, मजदूरी करे आए रहे हो? मजदूरी करे आए रहे साहेब, ए लिया का रहे नहीं कि हम चला तोका 1 घंटा के 500 रुपये देबो, जानता है साहेब? हाँ। खाली 1 घंटा के पैसा देहे ना, अबे कुल पैसो ना देहे बाटेन है। अच्छा। साहेब, हम ऐसे छोड़ दा। हाँ। एक काम कर, तोने दोनों मिली निकल। पैसवा दे जमींदार जौन बचा रहा है। जेल से आए के बाद देबे। निकल, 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 निकल। अउतई, गाड़ी बैठ। साहेब, हाँ। हमहू बहुत गरीब है, हमहू छोड़ दा। हाँ, चल ठीक बा, थाना में से लौट के आए, तब ओकरे बाद जौन करे खोई करे। ए साहेब, एक बात पूछी? हाँ, पूछ। ओमे सही सही खजाना बाटे? हाँ। सही में? हाँ। चली माई, खर्चवा ही बाटे अपन से। अब्बे आधा घंटा में फोर्स आवत बा। अच्छा साहेब, ठीक बा, हमसे जाते घरे। हाँ, जा निकल। कहाँ ऑफिस माई? जा, जा साहेब, जा। हाँ, जात है। चला माई, चली, अपन से फरुओ ही बाटे। फरुआ ही बाटे। 22 दिन से खोदत आयो, कुछ मिले उला हइये ना। अब आधा घंटा में का खोद के उखाड़ लेबू? अबे फोर्स अउते बाटे, चला, हम उसे पकड़ के ले चल ही जेल में डाल देई। हाँ, बा, हाँ।